मैं लाओ फोन कर दिया यार, कोई ठेकेदारो नाहीं मिलत है, पैसा देओ, साथे साथे रहबो करो, तेल लगाओ यार, लगा दे कि फ्री काम करिए। ई सारे कौन चोरकटवा फोनवा आई गो बा? अबे सारे हम कल काम करे थे, चोरकटवा फोनवा ना करे, चोरकटवा साला बार बार फोन कर देता है। तो काम कराने तो पैसा नहीं देते, खाली कम होते तो दे दो कम से कम। हाँ यार, फोन ना उठा तो मोबाइल रोक के लगा दे यार, फ्री काम करिए भैया। इतना चिरौरी करो, खवाए पियाए दो, घूसो दे दो। 100 के काम है, 200 इनका पकड़ाए दो, ठेकेदार है। तब वो यार नाहीं सुनत है बात, बताओ, फोन ना उठावत है। ए यार, आपके क्या फोन आएगा? आपको मर गो, जो साथी आएगा वो। भैया, फोनवा काहे ना उठावत हो यार, फ्री काम करियो का? हाँ, का बताओ तो बोलो। अबे भैया, कमवा कर दो यार, काम फंसा पड़ा है, बताओ, कोई काम होइ नाहीं पावत है। अरे का कमवा तुमरे के दी, एक कमवा करा रहा, पैसा देना चोरकट्टे लगत हो है। अबे भैया। काम करा दे चोरकट्टे न लगत हो। सुनो, तुमने 1 रुपया कभी मारा ना है यार। आज बियर और मुर्गा दिया तुमका, हटाओ, खत्म करो मामला भाई हो। तो का बात ही बताओ। वो जो गाँव वाला पाइप वाइप रहा गाँव, अरे हाँ। की गाँव भैया है। भैया, कम से कम हमका मूत ले देव, हग ले देव यार, तुम तो सुबेरे पहर ही उंगली करे लगा। अरे भैया, चलो कोई बात नहीं, हम सोचे होइहैं कि तुम ऑफिस में होइहो यार। दुबई आए हुए हैं ना। नहीं यार, ऐसा ना करो भैया, इन तो हमें जेल होई जी, बताओ। आई बप्पा, हम का करबे यार, कमवा कराए दो यार भैया, तुमरे हाथ जोड़ी थे भैया। से आएंगे दुबई से नहीं, हाँ। तो आपका काम लगवा देंगे। हाँ यार, देख ली यार, मैं खोली बहुत बकावत है कि दुबई, दुबई जीते यार, तो फोन वही ना पकड़ते इतनी जल्दी। हम दुबई चले गए यार। दुबई से तुम आइए दुबई? हाँ भैया, हम दुबई तो अइबे करबे। अरे यार, तुम दुबई कहाँ आए पे हो यार? तुम अपना साइट देखो, साइट इंचार्ज हो तुम, इंजीनियर। अच्छा, अच्छा, हम दुबई आए थे भैया। हाँ? ए, चूतिया का बना दुबई, तुम कहाँ आए पे हो यार? अरे इधर ये भैया, तुमको मार तुम कहाँ यहाँ आए हो यार? हमें तुम दुबई में रहे हो, दुबई हो। धूप में बैठे हो, दुबई बोलत हो यार। दुबई हम बताई, कहीं धूप हो ना, वही दुबई में तो यही तो अच्छा, दुबई होई। हाँ, हमें कमवा करियो, तुम क्या करियो, ये बताओ। काम कराए लो, पैसा जल्दी देत ना हो, कहियो कह दी तो संझा के संझा हो जी, 3-4 दिन, महीना, महीना भर हो जाए, तुम बिले पास करवा दो यार, पैसा ना 10,000 रुपया तुमरे ऊपर डाले हैं कि ना? स्क्रीनशॉट दिखाई तुम्हें? हाँ, दिखाओ। तुमने भेज दिया है, देख लो। हाँ, पैसा तो आई गवा है। आई गवा? ठीक है, तुम्हारा काम हो पक्का? पक्का। ठीक है, चलो। और सुनो, काम में है। अगर मलवा भेजबे तो पूरा ना पी लियो, लेबरवन का पियाई दो। सबका पिलाई दो, हाँ, ठीक है, चलिए ध्यान। काम नंबर 1 के हुई है। ठीक है, ठीक है। एक नंबर का मक्कार है। या भाड़ में जाए, सबसे पहले बीमारी और पहले तो काम तो होइबे करिए। कि कमवा होत है कि कमवा बंद पड़ा है? देसी झूठ में हम तो चॉकलेट की खुशबू आवत है। आज साला इसमें सेंटो ने डाल दी तो आज। भैया, अरे भैया, यही काम होता है। चलो दादा, कमवा कराए दो, ए भैया। ए, ये हियाँ काहे पहुड़े हन? टट्टी क्या पड़ रहे? चली देखी साले का काम वाम लगा ना, साले सोए गए हैं। Oh, no! अरे पहिरवा। दाम लिया है गाँव में, तो पाइप कट गवा है, ओकर कमवा करे। दाम लिया हो। साले नहीं तो दाम तो नहीं लिया, दाम नहीं लिया। अब जो पाइप में से पानी निकले, जो छुच्छी जो छेद है, वही में से पानी होगा, सही करेगा। ओनू भैया की के छेद करे खाए? पटक दो तो फूट जी साले। कोई छेद नहीं करे खाए। अरे जो पाइप मोटा मोटा पड़ा होता, तब मोटा रहता है, वो कट दो, ओकर पानी निकला तो ओका सही करे खाए। काटे खाए? ये साले नहीं, ले साले, ले साले नहीं। ए भैया यार, तुमका मारत काहे हो? अबे बहिरवा गाँव में है, सब कट गवा, कट गवा है। अबे बहिर ओका जोड़े का पाइप। अबे भैया को फट गवा है, वो फट जाए दो। जैसे अबे धोंधू भैया, हम का हिर ना कहो। अरे पीछे हम परेशान हन बे, तिका हम का बताई। बड़ी फोड़ दी तुम्हार। कहाँ गो भाई साहब? मिले काम चला। भाई हम ऐसे ऐसे पड़े हैं। तू तो मारे काहे दे हैं? अबे अरे भैया, तू ही तो कह रहा कि खोपड़ी फोड़ दो हमार। अरे बहिरा सहिरा सारे पूरे। अरे भैया रुका हुआ, रुका, हम काम करबे, काम करबे, काम करबे। काम करबे, काम करबे। हाँ? काम करबे। करे कह दे, काम करना है। अच्छा, काम करे के? हाँ। चलो, फिर काम करे। अरे भैया, एक बार सारा रोवता है रास्ता में, काम खातिर तो बुलाए लाए हैं, तो एक काम बताई दियो। अच्छा। पट्टी डालो इसमें। बे सुन। आय? पट्टी काहे डाले, उल्टा सीधा काम ना हो, जो बात है, तो सही टट्टी डालो, टट्टी। टट्टी डालो, टट्टी नहीं कहा तू, मट्टी का तो डालो, मट्टी डाले का। अच्छा, मट्टी डाले का। हाँ, पहले काम करो। काम नहीं हो रहा है। सब सीख ले बेटी, ये भी सब सीखना है। तुझे कह दिया है कि हमका पेट में आहिर तक आप लोग कहेगा कि तो काम करना, तुमका नहीं करना। काम करे के? हम तो ये कुछ नहीं करेंगे, जा, जा। ये तो कमवा। ये वो करे है सब, करिए टंकी उनकी बनावा जाए क्या? अंकी अंकी का होता साहब? अरे टंकी से गांव के पानी पिए के भलाई होत है। अच्छा, पानी के भलाई होत है। हाँ, वही तुमके काम करे के है, तभी घर के नल लगाई हो। साहब, हमने घर नले नहीं लागल। तू आधार कार्ड नहीं दिया है कि जिसके घर पर हर घर जल नल का टोटी लगेगा, एफएसटीसी कनेक्शन होगा, उसको आधार कार्ड का नंबर देना पड़ेगा। तो उनका भतार कार्ड है, आधार कार्ड नहीं है। भतार कार्ड में नहीं लागत है, और ना राशन कार्ड लागत है। और लिंक कहाँ से है? साहब, वो ऊपर से लिंक है। ऊपर से लिंक नहीं होता है।